बतावा, का करे बुलाया है? हनीमून मनावे खातिर। ई का हुआ? एका ना जनतू तू? नहीं। तोरे दुइ लड़के होइ गए, अबे तू एका जनबे ना करतू? नहीं, ये पता नहीं। कौन उनके सथवा करा तू? ऊ आटे? हाँ। एका तो हम बहुत आदमी साथे के हैं। मार, मार, मार। केका मारे कहत है बे? बाबू, हम गेम खेलत ही। साले, जब से तू गेम खेलत है ना, तब से हम रात में सोए ना पाई। बाबू, बरवा ना, ना तब का बरवा झारत है? साले, तोरे बाप के बियाह में बार बिकाई गए। नाहीं तो ऐसे चलत रहे ना, ऐसे बरवा उड़त रहन है। ऐसे लौंडिया देखे ना, ऐसे पलट के गिर जाए, ऐसे उठे, ऐसे गिर जाए। सही में? और नहीं तो का? सुन तो। हाँ। जा अपने में कोई कजरवा ले आ तो, रच के लगा ली। जाते। बाबू, कजरवे चुक गा। अपने माई क लगा देख तो जाइके। नहीं तो बतौबे करी नी। ओहो, अब का हुई फिर? बाबू, एक जुगाड़ बा। का? कहा तो लेके आई। ले आओ, ले आओ। पता ना आजकल के मेहररुए का होइ गया है, उहे लाली, उहे काजर, उहे लाली, उहे काजर। बताओ, हमरे खातिर कजरे चुक गा है। बाबू, ले। ई का बा बे? ये लगाइ ल्या, के जानता करिखा या कि काजर या। लावा। हम त नैहरे रहत रही एसी में, हाँ, हाँ, एसी में, यन्ने देह जरी जाता हमर खेती में। हम त नैहरे रहत रही एसी में, हाँ, हाँ, एसी में। देख बे, ठीक है? बहुत अच्छा लागत है बाबू। हाँ, हमहूँ क लागत है ठीक। कितना हम हैंडसम लागत है। ए बे, रच के और ला तो इधर ये ला। अब का कर दे? अरे रच के टीका लगा ली, नहीं देखत है तो ना यार। तो इतना अच्छा लगतो है। तो? नौरंगी, ए नौरंगी, नौरंगिया। का बा? भोसड़ी वाले जब से एकर बियाह कइ दे ही, पता ना का ओही मेहररुआ के साहब हम घुसरा रहत है। पता ना ओमे कौन ऐसा खजाना बा। एका पता है बे, अंदरो कौन खजाना बा? ज्यादा बोलबे ना, मारा भी फ्राई दनवा से निपुर जाबे। का भा? ई बता, ते अंदरवा का करत रहा थी? आलू निकोलत रहे अंदरवा। आलू? बाबू लूडो खेलत रहे। अब कौन लूडो खिलाए खेलत है तू? और दहिने तोड़े रहा था। तो तू ई बतावा, इतना लीप पोत के जात कहाँ बाट्या? मालिश मिले। मालिश? अरे मेला जात है, मेला। हमका तो ना लागत है तू मेला जात है बढ़िया काजर ओजर लगाई के। जात है चिरई गाड़ी में सुरंग खोदे, चलबे? हम तोहरे गाँव। का कहे? कुछ ना, जा तू बाबू, जा, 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 तू जा। चल बे, अपने सब चली। बाबू, अपने से सही मेला चलता ही? मेला ना चलता ही। अपने सब चलते हनीमून मनावे। ई का बा हनीमून? अबे हनीमून मुन ना, हनीमून। लेकिन कहूस कहे ना। ठीक है, कहूस कहम ना, लेकिन बता देब। अरे साले, कहूस बतउबो ना किहा। ठीक है। बाबू जाई पापा के बोला लाई, हम तू पापा तीनों जने मिल के हनीमून मनावा जाए। भोसड़ी के, तू बुढ़ाई दा हमका पेलवउबा। जा अपने माई क बुला लावा। बाबू, हनीमून आमे के पेड़ मनाई जात कि महुआ के? बैरी के पेड़ से मनाई जात है। ओमे बहुत झलकुट रहत है, फंस जाबे। साले, कितना जने ओमे फंस के निकल गा हाँ, आज हमहू फंसब और निकलब। कहाँ गए बे? ते यहीं बैठ। हम जात ही, आइत है। और जब तक हम आउब ना, तब तक कतौ जाए ना। बैठे ही। हे बाबू, छोड़ के हनीमूनिया हमरो ताई ले आया। अबे उ लावे वाली चीज ना होए। हाँ। हाँ। अरे थोड़ेन के ले आया। अबे वो इतनी बड़ी होबे करत है। अरे तब भी इतनी ले आया। चल ठीक है, ले आओ, ले आओ। हाँ, ले आया, जा। का जनी कहाँ गई बुढ़ौना भगवती गाड़ा हमका बुलाई के, वहीं कहूँ देख उख लेता। का हो दसटैरा? तोका देखात ना, हम किसी के नहीं भाई। ये सो दादा, इतना लेट हो गया। हमका दादा ना कहा करा, नाहीं तोरे ढूढ़ी में कूद के ना आपन हम जीव दई देब। ना ढूढ़िए जीवधारी करबा का? बताओ का करे बुलाया हमका दिने में? चाटे के ताईं। का कहे? अरे तोहसे मिले का हमरे देहिया में ना खुजली होत रहन है। अरे तो जालिम लोशन ले ले होता ना। तू ही ना अपन जालिम लोशनवा दई दे। हमार जालिम लोशनवा लगाउबा ना फवा दिया। नीचे वाला हमरो फाट गया। का कहू? अरे ये एड़िया हमरो फाट गया है। का एड़िए फाटा ही, हमार गड़िए फाट गया। तू मुस्कुरात हो ना, तो जैसे कोहड़ा फूल खिलात है। सही। नहीं पता। बतावा, का करे बुलाया है? हनीमून मनावे खातिर। ई का हुआ? एका ना जनतू तू? नहीं। तोरे दुइ लड़के होइ गए, तू एका जनबे ना करतू? नहीं, देखत नहीं। कौन उनके सथवा करा तू? उ आटे? हाँ। एका तो हम बहुत आदमी साथे से हैं। ए मेहरारू है, कुकुर ठहरी है। ई देखत हा? हाँ, फाट है। ई लतवाला मारत ता मुनो फाट गए। अच्छा, चला हनीमून मना लीन जाए। मनाए देबू कि नाहीं? चला हल्दी मनाए, हमका घरे जाए का है, घरो मनावे का है। घरे तो रोजे मनाए थे, चला। का बे? ये का करते है? कुछ ना, बैठा ही। ते और बाबू त मेला जात रहे। कहाँ गए बाबू? बाबू कहाँ हनीमून मनावे। हनीमून मनावे? कौने बारी गया? यही वरिया।